अरे कलुआ, ई बताई केतना दिन बतुआए के परी रे? कहूँ अइसन ना हो कि हम वसे बतुआई थे त ऊ हरामी हमार पिछवे ना छोड़े, हम ऐसे बतुआए लागे, पिछवे ना छोड़े, जबरदस्ती बतुआए, तब का होई कल्लू? तब हम का करब बाऊ? बड़की अम्मा, ठीक तो है, बतुआए लगिहैं, पीछा नाई छोड़िहैं। अरे एक जने है, बड़के बप्पा है, निकम्मा है, और दूसर जने रहिहैं तो कम से कम ठीक ठाक रहिहैं तो घर दुआर सिरजिहैं। और दुई निकम्मा मिलके सही चीज करिहैं, कम से कम सही बनि तो जइहैं, जानिउ। हाय रे मोरी मैया, बक रखू, तुम्हें उठाई के पटकब खुमची दिया, मरी जाबो वही लागे। हाँ। अरे बड़की अम्मा, तू तो नाहक परेशान ही, बस दुई एक दिन बात करो, दुई एक दिन बिताओ कौनो विधा, ओकरे बाद तो हम फाइनल कराई दियब ना। अच्छा ठीक है, तो उन्हें जो देखे ना तब बताए हमें, तो फिर बतुआए के शुरू कइ दियब, ठीक है? लियो, तहरे माई के फोन आई गए। अरे बड़की अम्मा, बताए ना, बताए ना कि हम ही बाटी। हाँ दखिनहा, बोलो, का हाल चाल है? बड़की जिज्जी, हाल चाल तो सब बहुत बढ़िया है। ई बताओ कि वहाँ करेठवा गए है? का भय बताओ, ई कौनो बात है का? बात ई है जिज्जी, सबेरे सोयाबीन के सब्जी, आलू के सब्जी बनायन है और भात बनायन और रोटी बनायन है। ये चाय पिए के बाद में यहाँ बगिया, वहाँ बगिया, वहाँ बगिया घूमत रहे। एक करठवियन है, भगवती माई लूट के लइके नाई चली जाती। ये ससपूत भगवान केहू के दिए ना, दिए तो नीक दिए, सुतार दिए, नाई तो दियबे ना करें। चार ठो बिटिये दई दिए तो जिज्जी सक सोना है, लेकिन ये ससपूत ना दिए। हाँ। बिटिये रहत ही त बचपन से लइके अब बुढ़ापा तक सेवा करत ही अपने महतारी बाप क हियाँ। ये यहाँ बगिया वहाँ बगिया घूमत रहे और खाना वका दई के हम गए रहन। ये आए है, वकर सोयाबीन बीन बीन कुल खाई लिहिन बाटे और कटोरा लइके चला गए है। जानियो खाना कहिया, ओ खाना बहाए दीस और रोवत रही। और गए हैं इन्हें भगवती माई नाई लइके चली जाती। इतने नाई गए है ये संझा के सलोनी के बापे के फोन आ रहा, हम बतुआत रहन, काने कौनो बात तो जानो बुढ़ऊ का, बूढ़ा का कौनो बात ही रहा, हम बतुआत रहन उनसे, बतुआए दिहन, ये दहिजरो के पूत उठे है, गए है पट्ट से ने बुढ़ऊ से कह दिहन बाटे, जानी। नाही, ई तो बहुत गलत काम किहिन कल्लू, एन्हा कौन जरूरी रहा बुढ़ऊ से बतावे कहिया? अ जिज्जी, जानी नाई, एतना नाई, बुढ़ऊ आ रहे हमरे दुआरा, कहत रहे है ई कि जेतना तहार उअर घर हुआ, जेतना तहारी उअर खेत हुआ, उतना आपन खेते में के खर उखाड़ लियो, और हमार जेतना बैठाए हो, उतना हमार छोड़ दियो खेत। हाँ, दूसरे के हम दई दियब, लेकिन ई तुहें नाई दियब, जानी? अब ई बताओ जिज्जी, हमरे दोनों परानी घरा में कौनो बात बतुआवा जात है, तो वहीं हमार बिटिया है, लेकिन कब्बो नाई जाई बताई। और ये है, ये न भगवती माई लूट के नाई लेके चली जाती, न हई झगड़ो पियले के हमरे अलंग, एक तसला कह दियो, और कौनो बात हुआ था, इतनी इतनी बात हुआ था जिज्जी, तो दौरा जात है, बतावत है बूढ़ऊ से और बूढ़ा से ये, हाँ। अच्छा ठीक है दखिनहा, फोन रखो ना, अब्बे आवे दियो, आवे करठऊ अब्बे उन्हें ई, तो वही लागे बताई थे, वही लागे, अब्बे दुई सुअटा लगाई थे, तब वही लागे उनके अकिल ठिकाने आई जाई। तू रखो फोन, परेशान ना हो, ठीक है? काहे रे कलुआ, खात है तो इनके अलंग, और जात है कुली बात बूढ़ा है, बुढ़ऊ से बताई देत है, काहे बताई देत है रे? बड़की अम्मा, ऐसा है, देखो, जवानन के लगे तो सब जात है, चार गाल मारत है, और घंटा 2 घंटा बतुआत है। अब पुरनियन के लगे केउ बैठ के बतुआत है? वे बेचारे अकेले बैठा रहत है, तरसत है कि हाँ, हमरे लगे केहू आवे, हमहू से दुई चार बात बतुआई लिए, केउ नाई बतुआत है। और वही यहाँ तक कि पापा आइ जात है, तो वनहू नाई जात है। अब मम्मी तो कब्बो जाबे नहीं करती कि अच्छा लाओ, चली जाई, दुई टोक नीक से बतुआई ली। हम ही बाती तो हम सोची थे कि अच्छा लाओ, बैठ के दुई चार टोक बतुआई ली, तो दुई टोक उनसे बतुआई ली थे, तो मम्मी के हमरे बहुत बेकार लागत है जानू, और कौनो बात नाई है बड़की अम्मा। हाँ, तो उ तो लगबे करी ना, बिल्कुल लागी। जब उ जरिया से नाई नाता, तो पलैया से तू नाता जोड़े जात हो। तोहरे महतारी बाप से झगड़ा भय रहत है, और तू जात हो बैठ के बतुआए, तो गुस्सा तो लगबे करी ना, सबके लागी। अरे बड़की अम्मा, हम तो जानी था कि पलैया नाई हुए, जरिया हुए। आखिर वनही के जरिया से तो सब जने आए हैं। कहाँ से आए हैं? आसमान से सब जने टपके गए हैं? और एक बात और है बड़की अम्मा, हमरे मम्मी झगड़ा करे थी, अब पापा मम्मी वाली गावत है, जाई थे देखी थे। अब ई बताओ, धन दौलत जवन कुल बाटे, 4-6 बीघा खेती है, धन बा, दादी दादा गुस्साई जइहैं, तो जाई के केहू दूसरे के लिख दिहैं। वैसे रहत है, हम भले बुरैया करी थे, ठीक है मम्मी पापा कहिया, लेकिन दादी दादा तो खुश रहत है हमसे, हमरे ऊपर। वह वन्हे नाई दिहैं खेतिया। से कम हम्मे तो दीहैं, तो कुल हुए तो घूम फिराइ के हमरे ही लगा तो आई। अउ एतने नाई, कुल हुए तो घिया अरान पैतिये में गए। वह दादा हमरे सबसे कहत हैं कि बेटउआ हमार नालायक है, पतोहिया हमार नालायक है। एक कोना नाई देब, ना खून के पानी से बोर के उनके लोग के नाव नाई लिखब। सारा खेत, सारा धन दौलत हम अपने नाती के नाव लिख देब, कुल हमरे नाव, जानिउ। तो हम इहे तो हम बहुत दूर तक बुद्धि लगाइत है बड़की अम्मा हो। आ मम्मी हमरे बाटी तो तनी तनी बाती पे चढ़ी जात ही, लागत ही हमही के गरियावे। हाँ रे कलुआ, ई तो बड़े समझदारी के बात तैं करत है। एतने दूर तक तो कब्बो हमरे सब नाई सोचे पायन। हाय रे बाप, माने के परी तोरे दिमाग कहिया। हाँ।